जय अवसान मैया की जय। एक गांव में दुई जनी बहिन बहिन रही। बहिन बहिन एक्के गांव में एक्के घरे के बगली बगली बियही रही दुनो जनी। छोटकई बहिन जौन रही, उनके लड़िका बच्चा रहा और बड़कई बहिनी के नाही रहा। बड़कई बहिन हमेशा दुखी रहे, हमेशा परेशान रहे। अब छोटकई बहिनी के रहा लड़िका तो वहू परेशान रहा, काहे हमरे बाय, हमरे दीदी के नहीं ना। परेशान रहा, लेकिन अब का करें बेचारो, जहाँ भी जाए देवी देवता मनावे, लेकिन उनके रहबे नहीं भा। सबसे यह कहे कि जैसे हमका भगवान देहे, ऐसे हमरे दीदी के एक ठी दे देते, हमरे दीदी के कोरा भर देते भगवान, हे भगवान, काहे नहीं देहा? ऐसे ऐसे परेशान हुए, बहुत रोवे, छटपटाए, परेशान हुए कि हमका देहे भगवान, हमरे दीदी के नहीं देहे। दीदी हमार हमेशा परेशान रहत है, उनका मनई सब बोली बोलत है, ताना उत्तर मारत है, उनके नहीं ना। तो एक दिन उनके बहिनी के गाँव से कतौ से दूर दूरिया के नेवता आवा, तो कही कि दीदी, हमरे दीदू के दे दे नेवता। तो दीदी कही, नाही, हम नेवता न जाबे, जब हमका भगवान अवसान माई देहे नहीं तो हम नेवते उते न जाबे। तो उनके बहिनियो कही, नहीं, ऐसा नहीं करे के चाहिए, चला वहाँ मान मानता माना जाए तो कि जान अवसान माता देवे करें। बहुत बहिनियो कही तो दुनो जनी गई, बड़को जनी गई, कही कि मान मानता तो इतना हम मान डारे, लेकिन हमका माता जी देत नहीं है। बड़को जनी कही, बहिनियो कही कि लावा हम मानता मानत ही, आ यहीं से चना गुड़ लई लिया, चना गुड़ लई के टोके में गठियाई ले और मानता मान ले कि हे अवसान माता, जो हमरे लड़िका देबू तो हम तोका तोहार दुरदुरिया करवाउब, पूजा करवाउब, सुहागिन बैठवाउब। मानता मान लिही भाई, मानता दुनो जनी बहिन मिल के मानी, मान के टोके में चना गुड़ सब कुछ गठियाए ली, गठियाए के मानता मान के अपने घरे चली आई। चना गुड़ उठा के एक ठी कपड़ा में बांध के जहाँ पूजा करत रही वहीं मंदिरे में धई दी। अब धीरे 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 भाई इनके मानता फुराई गए, मानता फुराई गए, सही होई गए। अब इनके लड़िका रहि गया, लड़िका रहि गया भाई। 8 महीना बीते, 9वें महीना में खूब सुंदर के बेटवा अवसान माता उनका दिही, उनके बहिनियऊ के। अब भाई खूब बढ़िया से छठी बरही केहे, उछाव बधाव खूब केहे सब जने। जब छठी बरही होई गए तो ओकरे बाद बहिनियऊ कही, छोटको जनी कही, हे दीदी, अवसान माता के अब जल्दी से पूजा कई द्या, काहे कि उन्हीं के मानता से भा बाटेन भैया, पूजा कई द्या। तो कही कि ये बच्ची, अबहिन कौन देर भय बा, तनिक बड़ा हो जाए द्या, तनिक 2-3 साल बीते द्या, मुड़ने तक करवा देबे। तो कही ठीक है भाई। अब बड़ा होई गए लड़के, वो मुड़न होई गए, मुड़न एक दिन आई गए, मुड़न एक दिन आई गए तो छोटको बहिनियो कहती हैं कि दीदी हो, मुड़न कराए के बाद अवसान माता के पूजा करवाए दिहू। कही हाँ हाँ ठीक, फिरो नहीं करवाई, वादा वादा भुलान नहीं रही, वादा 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 होत रहा। तो कही अच्छा ठीक है, अब ये करवाए देबे, अब तनिक और बड़ा हो जाए, स्कूल उस्कूल जाए लागे, पढ़े लिखे लागे, अब करवाए देबे। बड़ा होई गए, पढ़े लिखे लागे। अच्छा भाई, तबो ना करवाई। अब उनका बहिने वो हमेशा याद दिवावे कि दीदी हो, अवसान माता के कृपा से पाया, अब करवाई दे, करवाई दे, लेकिन वे नहीं करवावत रही। वादा, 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 वादा। भाई अब बड़ा होई गया बेटवा, बड़ा होई गया तो बियाहे के टाइम I गए, तो कही कि दीदी, बियाहे के पहिले अवसान माता के पूजा करवाए दिहू भैया के। तो कही हाँ हाँ करवाए देबे। बियाहे के पहिले नहीं करवाई, बियाहे के पहिले नहीं करवाई, वादा, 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 वादा होई गया। अब भाई बियाह तय होई गया, बियाह तय होई गया, बियाह करे गए, बियाह करे गए, नीके नीके बारात लेके गए, नीके नीके हुआं से आए, बारात लेके आए, दुलहिन लेके आए। जब दुलहिन आई, जब कोहबरे में बैठ के बाती बाती हियाँ परछन वरछन भय, तो उहे जौन अंगूठी वाला कार्यक्रम होए लाग, पंसा खेलावे लाग, खेलावा जाए लाग, ओतने में उहे दुल्हाऊ जौन बाटे, लड़कऊ उनके बेहोश होइके गिर गए। जब बेहोश होइके गिर गए, तब रोना पीटना पड़ गया, हाहान खहान मच गया। अब का होए? अब तो भाई अवसान माता के मानता माने रही, वादा वादा करत करत अवसान माता के पूजा ये इतना बड़ा होई गए, कबो किही नाई, लेकिन उनके सुधियो नाई रही। उनका बहिनियो याद देवावत रही, लेकिन वो कबो किही नाई। अच्छा, बेहोश होइके जब गिर गए, हाहान खहान मच गया कि ई का होई गया, ई का होई गया, आजे बियाह कइके आएन, ई का होई गया। बहुत रोए पीटे सब। अब का करें भाई, बेहोश होई गए, खत्म होई गए, खत्म होई गए। तो उनके बपऊ कहे, अब का होए? एक ठी लोहा, ओका लकड़ी बढ़ई के बोलाए के, बढ़ई के बक्सा मंगवाए, बढ़ई से काठे के बक्सा बनवाएन, काठे के बक्सा बनवाएन बपऊ, वही बक्सा में उनका लेटाए के और ले जाए के वही जंगल में धय आएन, जंगल में धय आएन। अब ये पतोहियो इनके रोवत यहाँ, छटपटात यहाँ, हाथे मेहंदी लाग है, पूरा सोहाग बना बा, साड़ी कपड़ा चुनरी ओढ़े यहाँ, पहिरे यहाँ। अब रोवत यहाँ, छटपटात यहाँ। एक दिन बीता, 2 दिन बीता, ससुइयो कही कि दुलहिन कपड़ा उतार डारा, नहाए धोए लिया। कही नाही, हम नहाब धोब ना, कुछु ना करब हम, कुछु नाही की वही चुनरी कपड़ा पहिरे वैसे बैठी रही। तीसरे दिन वे भाग के उनहु वही जंगल में गई, जहाँ लकड़ी के बक्सा में इनका पहुड़ावा रहा। जंगल में गई, रोवत रोवत कहत यहाँ, कहत यहाँ, जब तू चला आया तो हम का करब घरे रह के? हमहू के बोलाए लिया, हमहू के अपने साथे ले लिया, हमहू तोहरे साथे चलब। तो ये कहत यहाँ, खूब रोवत यहाँ, खूब रोवत यहाँ भाई। इतने में आवाज आई, आवाज आई तो कहत यहाँ, आवाज आई केहू मेहरारू के, तो कहा सुनत ही हैं वह, तो आवाज में ई सुनात है, कहत ही हैं कि अपने सास से कहि दिया कि अवसान माता के दुरदुरिया कइ डारें, तब तोहार सोहाग लौटे। फिर जैसे रोवत ही हैं, जैसे चिल्लात ही हैं, छटपटात ही हैं, रोवत ही हैं, फिर ऐसे आवाज आवत है कि कहि दिया कि सोहागिन बोलाए के दुरदुरिया चपवाए दिए, तब ये सही होइहैं। फिर आवाज आती, तीन चार दाईं, पाँच दाईं ऐसे आवाज आई। तब ये अनखत ही हैं, कहत ही हैं, "का आवाज, कहाँ से आवाज आवत है?" चार पाँच दाईं आवाज आई। अब अनखत ही हैं, कहत ही हैं, देखी तो सुनत ही हैं कान लगाए के, कहाँ से आवाज आवत है, कहाँ से आवाज आवत है। फिर रोवे लागत ही, फिर आवाज आवत है, फिर रोवे लागत ही। अब वही बक्सा में कान लगाए, वही बक्सा में मुड़ी धरे परी हैं और रोवत ही हैं खूब। तो एक दाईं फिर बक्सा से आवाज आई। अवसान माता कहीं ऐसे इनका समझ में नहीं ना आवत, बक्सा से आवाज आए तब इनका समझ में आए, वही मुड़ी धरे परी हैं। बक्सा से आवाज आई, कहत हैं वह कि अम्मा से कहि दिया कि अवसान माता के पूजा कराए दिए, सही होइ जाबे। अब भाई अवसान माता जैसे उनका कहे रही तैसे वह अपन कहत हैं इनका। अब ये भागे भागे दौड़ी दौड़ी आई, कहत हैं कि हे अम्मा, हे अम्मा। कहीं का, कहीं कि हम जंगल में भाग के गए रहे, जहाँ पहुड़ावा है, जहाँ सोआवा है वह, तो उहाँ से आवाज आवत रही, हम समझ नहीं पावत रहे, जंगल से आवाज आवत रहे तो हम समझ नहीं पावत रहे। तो एक दाईं हम वही बक्सा में मूड़ी कइके जो सोई रहे, तो वहीं से आवाज आई कि अम्मा से कहि दिया कि अवसान माता के पूजा कराए दिए, तब हम सही होइ जाबे, उठ जाबे। तब उनके बहिनियो कहीं, "दीदी, तुका इतना दिन से हम कहत रहे कि अवसान माता के पूजा कराए दे, अवसान माता के पूजा कराए दे, तू वादा, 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 वादा करत चली आऊ, अवसान माता के पूजा तू कबो नहीं कराए। देख लिया, उहे सही बात है, अवसान माता के चमत्कार आई।" अब अवसान माता के भाई, अब जल्दी जल्दी उनके बहिनियो कहे लागी, बड़को जनी कहीं, "हे बहिनी, जा तू अवसान माता के नौत आऊ तू सब सोहागिन के, अवसान माता के नाव लइके जा तू, जल्दी से जल्दी सबका सोहागिन नौत आवा।" अब भाई दुलहिन जौन रही, उ सोहाग उतारे नहीं रही, न कपड़ा न चुनरी, ऐसे पहिरे रही। अब भाई बिफे परा दिन, चौथे दिन बिफे परा, तो वही दिन गई नौत आई सब जनी। अब दुनो बहिन, सास, पतोह सब जनी मिल के अवसान माता के जैसे जैसे दुरदुरिया हियाँ चपवावत हैं, वैसे वैसे वह हुआँ उनके जीव सही होत बा, जीव आवत बा। अब वो सही होइ गए, लकड़ी के बक्सा धीरे धीरे, धीरे धीरे फाटत बा। अब धीरे धीरे जैसे जैसे हियाँ पूजा के कार्यक्रम पूरा होत बा, अवसान माता के पूजा भय, हवन भय, कथा भय, दुरदुरिया सब चबात यहाँ बैठ के, इतनी देरी में बक्सा जौन बा अपने आप से फाटि गए, अपने आप से फाटि गया। वही में से खूब सुंदर से जैसे जोड़ा जामा पहिर के वो खतम भरे, वैसे जोड़ा जामा पहिर के वह निकर के आए, खड़ा भए दुआरे। अम्मा, अम्मा गोहरावत हैं तो महतरियो भाग के गई, कहीं कि का भैया? अरे भैया, हमरी गलती से तोहार जौन बा ई दशा होइ गए। भैया, हम नहीं जानत रहे कि इतना अवसान माता के चमत्कार है। अवसान माता के मनौती से तू पैदा भरे है, तू भरे है, तुका पाइन है। और तोरे मौसी हमेशा कहा कि दुरदुरिया चबवा दे दीदी, दुरदुरिया चबवा दे, हम भुलाए जात रहे। वही लागे फिर बेटवा के अपने चपटाए लिही कोरा में, कोरा से गले गटई से लगाए लिही, कहे, "हमार भैया तू फिर लौट आए, तोहार जनम होइ गया, तोहार फिर से जनम होइ गया बेटवा।" अब अवसान माता के सब चमत्कार है, वही लागे फिर सब अवसान माता के जय जयकार करे लागे। नहु के लइके आई, वही जहाँ अवसान माता के पूजा भरा, वही अवसान माता के गोड़े गिरवाई, जल छिड़की इनके ऊपर, बेटवा पतोह के लइके आराम से सब रहे लागे। अवसान माता खुश भई, अवसान माता खुश होइके अपने स्थान के गई। यही से कहत है कि महतारी बाप के करनी से कबो न कबो लड़िका के झेले के पड़ जात है। अवसान माता के कृपा से, अवसान माता के माने रहे, अवसान माता के कृपा से ये भा रहने, लेकिन ये भुलाए गई, भुलान नहीं रही। वादा, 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 आज नहीं बिहान, बिहान नहीं परौं, ऐसे करत करत बियाह होइ गया। तब अवसान माता कहीं अब इनके याद ना आए, जब इतना दंड न देवे तो इनके याद ना आए। अवसान माता जब इतना दंड दिही तब उनके याद आवा। यही बारे कहत हैं, जौन मान मानता माना ओका पूरा कइ दिया, ज्यादा दिन तक रखे के नहीं चाहिए। ये अवसान माता जैसे उनके सुध देवायु, उनके मनोकामना पूरी किहू, उनके परीक्षा लिहू माता रानी, ऐसे माता रानी जे तोहार मनौती माने, ऐसे सबके साथे ऐसे चमत्कार करा, सबके साथे ऐसे सहयोग करा, सबके आशीर्वाद बनाए रहे, सबके सुहाग अमर करा माता रानी। बोला अवसान मैया की जय। जे जे भैया बहिनी कहानी सुने, कहानी सुन के कमेंट में बतावें कि आपका कहानी कैसे लाग। बोला अवसान मैया की जय।